इनका। मने हो देख ल्या, हमें लोग जात है खेते सरसों काटे, और अपन सकेरे जाग जाओ, खाना पानी बनाई लिहू, और गोरू बछरू के संघा पानी कुल कई दिहू। जात है सरसों काटे, और बनाई के खाना लेके चली आओ खेते। हमें लोगन सरसों काटब, तब लगे पानी उनी लेके सकेरे चली आइबू तो ठीक रही। पियास लग जात है, घाम होइ जात है इतना तेज से। हे सासू अम्मा, चला, चला, उ छोटकी अपन कह धई ले। चला, नहीं तो हमरो लोगन उजियार होइ जाए तो फिर काट वाट नहीं मिलत, घाम होइ जात है जब। हाँ, चल मोटकी, जा हंसिया हंसिया ले ले, चल जल्दी से। बैठल खेतवा में सोचेली रनिया, बैठल खेतवा में सोचेली रनिया, कंपाइन के दाम बढ़ल बढ़ल परेशनिया, कंपाइन के दाम बढ़ल बढ़ल परेशनिया। सासू से कहली ससुर जी समझावे, सासू से कहली ससुर जी समझावे, हथवा से करा बहू रनिया कटनिया, हथवा से करा बहू रनिया कटनिया, कंपाइन के दाम बढ़ल बढ़ल परेशनिया, कंपाइन के दाम बढ़ल बढ़ल परेशनिया। बैठल खेतवा में सोचेली रनिया, बैठल खेतवा में सोचेली रनिया, कंपाइन के दाम बढ़ल बढ़ल परेशनिया, कंपाइन के दाम बढ़ल बढ़ल परेशनिया। जेठानी से कहली त जेठ समझावे, जेठानी से कहली त जेठ समझावे। हथवा से करा बहू रनिया कटनिया, हथवा से करा बहू रनिया कटनिया। कंपाइन के दाम बढ़ल बढ़ल परेशनिया, कंपाइन के दाम बढ़ल बढ़ल परेशनिया। खेतवा में बैठल सोचेली रनिया, खेतवा में बैठल सोचेली रनिया, कंपाइन के दाम बढ़ल बढ़ल परेशनिया, कंपाइन के दाम बढ़ल बढ़ल परेशनिया। हे हो सजन कुछ कइदा उपाय हो, कइदा उपाय हो, कइदा उपाय हो। जल्दी से लेता कंपाइन से कटवाए हो, जल्दी से लेता कंपाइन से कटवाए हो। कैसे के करिहैं कटनिया तोहारे रनिया, कैसे के करिहैं कटनिया तोहारे रनिया। कंपाइन के दाम बढ़ल बढ़ल परेशनिया, कंपाइन के दाम बढ़ल बढ़ल परेशनिया। खेतवा में बैठल सोचेली रनिया, खेतवा में बैठल सोचेली रनिया, कंपाइन के दाम बढ़ल बढ़ल परेशनिया, कंपाइन के दाम बढ़ल बढ़ल परेशनिया। का ए पतोहिया, त तो ऐसे गाय गाय पूरा खेत काट उठा, जानी नाई मिला, आए के यहाँ कब से बैठा है, लेकिन ई छोटकी आवती नाई बाटे, इतना जून होई गे। कहे रहन ओसे दाना पानी लेके चली आए, खाना वाना बनाई के, अबहीं तक देखाए नाई परी भतार काटो नहीं के। यही के मारे हम कहत रहन कि जगाई दी, जगाई दी, लेकिन तू ही जानी हऊ, मुड़े बैठाए रहत कुलिन के। अरे सासू अम्मा, उहो अबहिन छुअटी बाटे, तो वही के मारे कह दियन कि तनका निदियो अब खराब होइ जाई, जागी होई, जागी होई, अब अकेले कुल करत या तो टाइम लागी ना। चल हमरई लोगन काट भएन, अब जौन बचा बा तौन आवा जेवा पहरम काटा जाई, चली अब घरे पानी दाना पिया जा, घरे ही चल चली। कौन ऊ बाटे? चल आरामो कइले आ जाई, तब फिर लगे आवा जाई। चला चलबे करी, अब का करब यहाँ बैठ के, बहुत तेज घाम होए लाग बाटे ना, अब हिम्मत नाई हमार बाटे कि अब और काटी। पानी दाना लाए होती माई नहीं के तो कटबो करी तो तनका। ठीक बा सासू अम्मा, चला। चला बहिनी, आधा सरसों काट होई गे हमरे, अब चलत हई घरे, पानी दाना पियब, आराम करब, तबही लागे आई वह पहरा में। ई देख ले भतार काटो के, ई देख ले, ई जून तक का बहिन सवाई हुअत बाटे। घाम लागत बा कपारे पे, लेकिन तो इनके माई के आँख नाई खुलत बाटे। बताई दियो, हमरे लोगन इतना जून सरसों उरसों काट के पूरा गिराए चला आवत है, लेकिन इनके माई के अबहिन आँख नाई खुला। रुक जा, रुक जा, सोटावा ले आई, तब लगे हमसे हम बतुआई। छोटकी, ए छोटकी, छोटकी, जाग जा, नहीं तो वह अम्मा आवत ही, गाही डंडा आना है, और जल्दी सुटका भाग जाए यहाँ से। जानो कि नाई, मने कुछ खाना पानी बनाए हो कि नाई बनाए हो दादा, इतना जून होई गया, अभी इनके घमो नाई जनात बाटे। अरे मोरी मैया रे, कब इतना सबेर होई गया, हम जानी नाई पाएन दादा रे दादा। अब का करी हम, कौनो बहाना मारी, कौनो बहाना मारी दादा जल्दी से, नाई तो अब्बा बुढ़िया हमें दनकाई देई। अरे हमार बड़की जिज्जी हो, हमार मुड़वा बहुत जोर से पिरात बा बड़की जिज्जी हो, ऐसा लागत बा मानो फाट जाई। अरे राम हो राम, बहुत जोर से पिरात बा बड़की जिज्जी। सुबहिया से उठे के कोशिश करत ही पर उठ नाई पावत ही बड़की जिज्जी, बहुत जोर से पिरात बा हमार मुड़वा। अरे राम रे राम, केहू नाई रही ना दादा चिल्लाती आटे। हम तो भला आए के हम बलावत है, हम जानी कि वैसे सोई बाटे। अच्छा बहिनी ठीक बाटे, कौनो बात नाहीं बाटे, हम जात हई दवाई ववाई लइके आई, अब तू खाई लू, तुम्हें आराम होइ जाई। अम्मा आवत ही, बहुत जोर से गुस्सान ही बहिनी, तनका उठ के बैठ जातू तो बड़ा नीक रहा है। अरे हमार बड़की जीजी, हम उठ नाहीं पावत हई, तब कैसे उठी? अरे मैया हो, हमार बहुत जोर से मुड़वा पिरात बाटे बड़की जीजी। आधी भतार काटो नहीं के, तोहरे जौन आँख नाहीं खुलत बाटे, इतना जून होई गए। मने हो देख ले, कब का हम बलाए गए हैं नानी के, अबहीं तक आँख खुला नाहीं बाटे। रुकी जा, हम आवत हई। अरे सासू अम्मा, ना मारो ओका, ओका ना मारो, ओकर तबियत खराब बा, तबियत खराब बा, बहुत जोर से ओकर मूड़ पिरात बाटे, उ चिल्लाती आटे, मारा ना ओका। एका नानी के तबियत खराब बाटे, हाँ? नौटंकी करे ही हमरा समनवा, इनका कुल नौटंकी हम जानी थे। अब जब एक ठी दनकाई ना, तब कुल इनका नौटंकी कुल भुलाई जाई। नाहीं सासू अम्मा, सही में बहुत जोर से मूड़ पिरात बा सासू अम्मा, बहुत जोर से मुड़वा पिरात बा, ऐसा लागत बा फाट जाई, अब हम नाहीं बचब। अरे राम रे राम, अब हम बचब नाहीं, बहुत जोर से पिरात बा। हम कुल जानी थे इनका नखड़वा, कुल जानी थे। भतार काटो जौन नखड़ा करे हैं। उठ जा, उठ जा जल्दी से उठ, नहीं तो मारी दियन हम। उठ जा जल्दी से। अरे सासू अम्मा ना मारा, जात हई हम कुल अब कई लेबे। थोड़ा देर आराम करा, अब हम लइके आवत ही बनाए बनाई खाना वाना। तनका पहले चली नहाए धोई लेई, तब वही लागे बनाई खाना। नाहीं मटकी, ना हम बक्सा बनाई, अब देखे कैसे उठ के भगी हैं, देखा करते यही तमाशा। ले, पाई गऊ ना, अब सुधर जाबू तू। अरे नाहीं सासू अम्मा, नाहीं, हम ठीक है, हम ठीक है सासू अम्मा, हम जात हई, जात हई कमवा करे। हमार अखिया लाग गए, हम सोई गए रहने, एक मारे सासू अम्मा ना मारा, हम जात हई, जात हई। और ले ला नानी लइके, काहे उठ के भागत हो? और ले ला दो चार सोटाहा, ये पहले कहा था हम तो नाहीं समझ में आवत रहा है। और ले ले, अल्लाह यो अखिया फोड़ दे, तब लगे जा। अरे राम रे राम, सासू अम्मा हमार मुखिया के फोड़ दी, दादा रे दादा, मरि गएन, मरि गएन, हम बिन मारे मरि गएन। अरे राम रे राम, बहुत जोर से पिरात बा अखिया दादा। देखे मटकी, देख तमाशा ओकर, ऐसा नाटक करत हऊ, तै जनते नाहीं ओकर हाल, तै ओकरे पलझाए में पलझ जाता, लेकिन हम जानी तो ओकरे रग रग से वाकिफ हई हम एकदम। तो जब नैहरे जात है तो इहे नौटंकी करत है, इहे नौटंकी वो करत है, तो ई नाते हम जानी तो ओकर नौटंकिया। पाई गई ना एक सोटाहा, अब मनई होई गई। अरे सासू अम्मा, हम नाहीं जानत रहन, हम जानी सही में मुड़वा पिरात बा छोटकी के, हमें नाहीं पता रहा है, केतना नौटंकी बाजी बाटे हमारे देवरनिया। ऐसे ही बाटे, शुरुए से ऐसे बाटे, हम जानी थे एका, जब एकर काम करे के मन नाहीं कही तो इहे मेर हाल एकर होत है। सही में सासू अम्मा, तू तो एक डंडा मारी भागत गई, दादा रे दादा, हम तो डराई गयन। का डराए के बाटे अम्मे? ओन्ने हम डराई जब नानी के बियाह कई के लाई, कौनो अस्ते थोड़ी ना बाटे। अच्छा ठीक बाटे सासू अम्मा, जा तू नहाए धोए फ्रेश होई ले, हमहू जाई नहाए धोए फ्रेश होई ले, तब तक कुछ करबे करी जाई, हमहू कराए धराई ले, तो लगे फिर आराम आराम कई के तब चला जा दूसरे पहरा से गेहूं सरसों काटे, और गेहूं काटे लायक होई के बाटे। अब सरसोईया काट लेवा जा, ओका पीट पाट के धई लेवा जा, तब ले गेहूं वहूं भिड़ा जाए। ठीक बाटे पतोहिया, जात हई। तो बहिनी लोगन का देखत जात हो? सरसों का कटाई चलत बा, कटाई। तो जोरों शोरों से चलत बाटे, सब जने के सरसों वरसों काट ले जा। बादर बुनी का मौसम आवत बाटे, बहुत है कुल ओर सुनाए परत बा, बारिश का मौसम आवत बाटे, यही मारे सरसों पाती काट ले जा जल्दी जल्दी, गेहूं वहूं दाए ले जा। तो कौनो भरोसा नाहीं बाटे कब भगवान जी मेहरबान होई जाए, उनका कौनो उ नाहीं बाटे, यही मारे जल्दी जल्दी काट पीट के धई ले जा सब जने। यही के साथे लेत हई विदाई, मिलब अगले वीडियो में। तो ऐसे धमाकेदार वीडियो देखा खातिर हमरे चैनल का सब्सक्राइब करा, लाइक करा, शेयर करत जा और देखा रोज एक नया धमाकेदार वीडियो, मजे से मजेदार कॉमेडी वीडियो देखत जा सब जने, भैया बाबू बहिनी लोगन। ये वीडियो पूरा से पूरा देखत जाया। मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।